ए दुलहिन, रथिया आवत हो। का बा? हो तो 10 रुपया दे दे तू, उनका गौनइया विदाई दे दी। का करी अम्मा, आज संजोगो खराब है, हमरे लगे एको रुपये ना बा। हमरे लगे कुछ नहीं है। अम्मी, खनवा लाओ खाई तो बहुत जोर भूख लागा है, निकारा। भाई, अबे मटन निकोलत है, हमार तबीयत खराब बाटे, अब का करी, कह ना पाइत। हमका परेशान जिन करा, जा अपन मेहरारू लिया आवा, अपन बनाई खियावे। शादी बियाह कइ देहे ही, अब हम बनाई खियाई न पाउब, जा अपन मेहरारू लिया आवा। अबहीं लच्चो खनवा नाई बाटे? नहीं, ना जा। चला ठीक है, जाते लिया के आवा, अगर अबकी वो आई ना, तीन ना कह लिया आवा, अब नहीं है तो उनका तलाक दे दे, भुइयां घुमाओ उनका, अरे रे। और अम्मा भले हैं? हाँ भैया, भले ही। चलो, भले चाहिए। और सब ठीक ठाक है ना? हाँ, ठीक है। भले रहा? हाँ, हाँ, भले रहे। का वही बिछावत गया है? ए भैया, ये स्वेटर बिछा देता ही, कथरिया पहन लड़कियन के साफ कर देन, घामे डावा बा। चला, का हुआ, हमका बोला रही क्या है, यहाँ बैठे इनका? हाँ, बैठ जा। चला, ठीक है। और सब ठीक तो है ना? हाँ, हाँ, एकदम ठीक है। चला, ठीक है। गेहूं सेहूं तो सींचे उठा हुए सब? हाँ, गेहूं सींचा बा, खाद वाद मारे के बाई है। पापा भले हैं? हाँ, भले हैं। कहाँ बाटे न भाई? आए हैं, कतौ गए घूमे टहरे। चला, ठीक है, वो आ रहे, वह जानते नहीं, यहाँ अम्मी हमारे फिर बीमार हो गई हैं। अरे भैया। अब खाना वाना बनावे बहुत दिक्कत है अम्मा, जो ना थे, अब वही बरे आए या नहीं। चला ठीक है, दुल्हन बोलाई, पानी उनी दे दे। पानी उनी का पियोगी? पानी उनी रोक दो, कह दो ये लई है, या मिल ली सरहज के बोला दे तनी के। चला ठीक है। ए दुल्हन। हाँ। ए, आए हैं तो जीजा ले ले, पानी उनी पियावा तो। ले जा। अच्छा। और जीजा नमस्ते। नमस्ते, नमस्ते, बनी रहा तो है मंडौर बाढ़ा है और। आवा जीजा मंडौर। अरे मंडौर मतलब ना समझ गया, मतलब दूधो नहाओ पोतो फलो। आशीर्वाद देते ही तो का। अच्छा। हाँ, आए उन्हें तोरे नंदी को लिया जाए। का जीजा तोहरे दीदी बिना आँख नहीं लागत। अरे और का, अपने तो गज्जा मारती नहीं है, तो का करे क्या है? अरे हम घुराते ही रोटी भरे, एक एक रोटी के तरसत है, अम्मा हमरे बीमारी है, बुलाओ अपनी दीदी तैयार हो, पानी सानी पिए अपना लिया जाए। चला ठीक है, बुलाओ। हाँ, जा भेजा। केस दीदी पपड़वा बटोरतिया, लई जाए के विचार है का तोहे? कहाँ जाती नहीं यही जोन लई जावे। जीजा आए हैं, बैठा हैं। जीजा आ गया है? और का? जब देखा तब तीसरे दिन पहुँचे रहा थे, हमार जीव बिगाड़ ले हैं। हाँ, आज हम जाबो ना करबे। का भा? उनके माई अघाई गई बने खवाई के। जब भी रही थे ना, ओ हमका चबाई लेथी। एक से एक लगाए रहिहैं, अपनो तो कलकलावे करिहैं, बेटवो से भरे रहिहैं भंचर। आ कहिहैं कि जौन अटे, कतो नोन भर दू, कतो एस कइ दू, कतो ओस कइ दू। जानते एकदम मारे हैं, जू बिया दे, हाँ, भाभी, मत जाए, ओक मन ना कहते का जान ले तू। आज चलते ही होए झगड़ा, हमहू जाब ओब ना, देखी थी जौन ड्रामा करे खोए कइ लेइहैं। चला, देखी तो। भैया, तनी देर से पनिया उनिया लाए होते तो पीन लेहे होते। अरे अम्मा, सबेरे से रोटी ना खाई भाई, पानी पी ले तो धक्का लाग गया, पेट में पिराए हो। आए, कितनी देर लागे, तनी बैठे तो हो रहा दे, जा दे, पानी में जिन लाओ, कुछ जिन लाओ, बस मैं जाऊँ, कैसे हम लिया जाई बस। चाहिए बनवाई थी। कुछ जिन बनवावा, मूड सही ना है, ना तोसी का कहीं बुढ़ापा हो, तोसी ना तो लड़त बनता है, ना झगड़त बनता है। अब का करी, आन के तो ले आए, हम कहे रह लेइहैं एक आध महीने। अरे तो का करे भी हो, लेके ही रहा तू। अरे तो का हो, लड़के आए हैं। लड़के आए हैं। और का हाल चाल ये है? ठीक है, लेकिन तोहार हाल चाल तो हमका ठीक है ठाक दिखात क्या है? हम नैहर में है गए ही, हमार हाल चाल ठीक है ठाक रहबे करे। अले, अले खात गया, अपने हाथे मोटा चली आवत गया। अपने हाथे का भौजाई के खबर है, खटिया बैठी रही, बना बनान मिलते हैं, तू आपे बतावा, तोरे माई तोका बनाई खियाई ना, का चला आया? माई हमारे बीमार हो गई रही ना, तोका झांके नहीं आई, तब की चौथी बार आए ही। भले बीमार होइ गई, वैसे वो बीमारे रही हैं। जब दूसरे का एक से एक कैसी लगाए रही हैं, जब देखा तब अपनो तो पंचर भरे रहा थी, तू भरवाए रहा थी, का भा? अरे तो तोहरे महतारी एक साथ हो ऐसे होए, जैसे करत गया है। जे जैसे करे वैसे पाए, चाहे माँ महतारी हो, चाहे ताए महतारी, माँ महतारी इस तरह है ये ना। वो नीके के बारे बोलत ही तोका, तोका खराब भले लागत है, समझो कि ना। अच्छा। जौन लुगारी उठाओ तो भाग जाओ, तो कई दिन बीते ही न चलबू तो। जय दिन मामन कहे तय दिन न जाबे, ओकरे बाद फिर जाब, थइये का कसम खाए ही न जाब, लेकिन अबे न जाब। अगर चला कोई चला, और ना तो एकदम से खत्म करा। हाँ, खतम करी। तलाक द्या। अपने माई से अलग होके रहबे तबे चलब, ना हम जाब ना। हम माई से ना अलग होब, 4 दिन जियत ही, ओकरे बाद खुदे हम चली जइहैं, मर उर जइहैं तो हाँ, उनके मरगी मारा है, ये चली जइहैं। देखा तू तो हमेशा बीमार रहत, 4 दिन बारी चली अलग हो जाई। अलग रहबे तबे चलब, ना जाब। ना हियाँ तोहार महतारी अघाय, न तोहार भौजाई अघाय, एनहु के ना पेट भरत तोसे। हमरे महतारी भौजाई के ऊपर तो जिनिन चढ़ा, तोका कह देत ही। नहीं, सब बढ़ाइन बाटी, अगर चाहती तो एक दिन में खदेड़ देती, ये लाते न लागे देती अगर चाहती तो। एका शुक्र मनावा कि तोहार इतनी इज्जत सब करत हैं, चाय आ, पानी आ, खाना आ, सब चीज देबो करें, तोका बेटवा बेटवा करबो करें, और तू जौन आटे हमरे महतारी भौजाई को भाई के ऊपर चढ़त है। अरे मजबूर है ना, हम सही से बताओ तो हम कबो तोका आने ना आई। का करे आया है? हमरे के बनवा खियावे वाला ना है। गर्ज पड़ी है, गर्ज पड़े मामा गदहा कहाई परत है। हाँ, तो गदहा के मामा, गदहा के मामा कहाई परत चाहे है, जौन कहाई परे, और चुप मार के निकरा, समझू कि नाहीं? अब ले होत हा लेट, अबे हुआँ आग नाहीं बारी है, अपने तो ढकेले होबू। हमरे भैया का आवे दे, कतो गा ना, मतलब अबे कतो गा, हाँ, नाहीं। आवे देता हूँ। और का सारे उनहु से मिल ले, अब ही भाई हम चली जाबे, भाई से अपने बिना मिले। अरे हमका जिन बतावा, कतो लाइक मोबाइल लाग होई, हो छिनरात होई, हमका जानित कैसे बाटे। हाँ, इतने में तुहिन तो नीक है, हमार भाई खराब बा। हम सब जानित, तोसी ना बताउत, हमके सब बतावत हैं, हम जानित कि कहाँ से चलत बा, के का करत बा, के पढ़त लिखत बा, स्कूल एक ही बहाना उनके रहत है। चलो भाभी, तू जौन है खाना पीना बनवा, हम जाबो अब ना, जब तक भैया आए न जइहें, जा। भैया सही एक ना रखे क्या, फन्ना से तई निकल आ जाबो, देर जिन करा। हमरे भैया जब अइहें तब हम जाब, नहीं जाब ना अपने भाई बिना मिले, ओका कह देत ही। अब लिबिर लिबिर करू। अरे अबे कपड़ा उपड़ा ले अउबे तबे तो इतना दिन से रही यहाँ। अब देख ले अम्मा इनका के समझावा, इतना दिन से आए बाटे। अरे उघारे ना बैठी यहाँ का हुआ, इतना कम नहीं पहिने यहाँ। लेकिन हमार फर्ज आटे। तोहें सब जनी तो लाइन अब ही ये तरह कहा था, हाँ, भियान जाबे ना, तनका महतरिया कहे, "अरे नैहरे घर ही इनके माई के भीतर रहबो ना, भजर के धोती कपड़ा ना दी, बिटिया कैसे विदा कर दी, बिना लाइन चबाना केतना रद्दी, हाँ, हमहू जाते ही माँ भैया इहे तब जाते घरे।" हम यहीं बैठ के रखाई मावा से। रखावा। अब कुछ लाए वो दे कपड़ा उपड़ा विदा करी। जे आबू लइके एगो खिया बैठी रहबू तो कपड़ा उपड़ा आइए तो है। जात ही। सब जनी यहाँ, सब मिली यहाँ, मिली भगत यहाँ है जितनी जनी यहाँ। नमस्ते जिया। खुश भी आए रहा। का खुश है, अब गठिया रहा जो है। अरे उहे खुश रहा कहत ही। अरे का बोलिए वैसे अंट बंट बंट। और बतावा। अच्छा बैठा जी, अबे बहुत बेर भा हमका। अब वहीं का आवत ना वही हम। हाँ। जा अपने दीदी के भेजा, तो उनके लखत नहीं है, तोरे बिना जात होत ना यहाँ। ज्यादा का? और का? नहीं। हाँ यार, आही लिया जा यार। मन में ना फिर? नहीं, जा भेजा, कह दे हम आई गई दीदी के अपने। मूड खराब करके रखे हैं, एक एक जने आवत, एक एक जने विदाई करावत। का दीदी चली जाबू? का करी, देखत वहाँ तोरे जीजा आके बैठा हाँ, दुआर घेरे सुकौनन गिनाए, न जाब तब काम न चले, बूढ़ा बीमार यहाँ, निपुर जाती तब छुट्टी मिल जात। चली जाबू तू ना बात। तू झंखा जिन जानती है भाभी, झंखा जिन, हम 2 दिन बाद फिर लौटत ही। और मर जइहें बूढ़ा ना, कुल मिलाए के ही रहबो करबै। हम जानत ही, हम जानत हो तू हमरे बरे रह ना पाऊ तू, का करी, मजबूरी है, जाए परबै करे। किस दीदी? हाँ भैया, आई गया। किस कपड़ा उपड़ा पैक कर दिया है? का करी भैया, जानता है यहाँ जौना तोहार बहनोई जौना आई बैठा है दुआर घेरे, जाब न जानता है, अभी न लिया गए मन हाँ, देखे तो बैठे बाटे हैं दूर। कुछ कहे ना, कह दे होता दीदी न जाइए हमारे। नाही, के सब कुछ ना कहे, जौना बैठे बा, गुस्सानो हमको लागत है। चला, कौनो बात ना, ना जात ही, 2 दिन बाद हम फिर लौटब। चलो ठीक है, कल छोड़ दी है, ना छोड़ के हमें खुद चला। हाँ, तू चला आया, उनका छोड़ा ओड़ा दिन लखे आए। चलो ठीक है। हाँ, जाई का करी, मन है ये ना जाई परबे करे। बहुत मोटी बात है। नीके मनई संगत परी ना, अब का करी? अब जैसे भी यहाँ नीक बेकार यहाँ तो होई। हाँ, सही बात। चलो। चला, चलता है यहाँ से। चलो, चलो। हाँ। हाँ। चलो। चला, जौन तैयार हम काढ़े। जो भी आले हैं, जब तक लिया न जाइए, तब तक सनिचरा है, दुआर छोड़ी है ना। हमारी गर्दी नहीं है ना, जौन बैठा है। ए, तू नहीं रखी आवत हो? का बा? होत 10 रुपया दे दे तू, उनका गौहिया विदाई दे दी। का करी अम्मा, आज संजोगो खराब है, हमरे लगे एको रुपये ना बा। हमरे लगे कुछ नहीं है। अब उनका काव देई? यस डर गया है कि 1 रुपया नाहीं हम दे देई, गवहिया कहाँ विदाई, एको पैसा नाहीं बा। चुप मारे रहा अम्मी, चाहे जितना दे देबू, गुण इंसान एक्कौ न होए, चाहे इनका पूरा मटिया उटिया, ईंटवा पत्थरवा घर के लाद देबू ना, चाहे जितना अनाज पानी दे देबू, इनका कभो पेट भरे ना, कभो न कहियो तोरे अम्मी, तोरे भैया भौजी आज हमका देहे यहाँ, ऐसी बढ़िया देबे जिन करा, तू झंखा जिन, जानू हम फोन करबे, हम जात ही, चला। चला तो तोहार बताई थी भाई। का बतउबे? चला। चला तो भाई घर बताई थी। घर तू का कइ लेबे? का हमका कमजोर समझे है का? केहू को न धरब गोड़ हाथ, जात ही। जिन धरा, तू ना, जौना तोहरा बेइज्जती होए। हाँ, एकरे बरे बेइज्जती होत है और ओकरे बरे जरि गया है। हाँ भैया, जात ही। खुश रहा भैया, बना रहा, जानता है। इधर रहते तोका मुर्गा बनाई। हाँ ससुर, मुर्गा बनाए के निहुराए चाहती, ईंटो धइ दे ऊपर, तब तो। अरे वो मुर्गा ना कहता यार, बाजार लेके बनाई खावा जा, सब केहू बढ़िया पिया खावा जाता है आज। इनका भला सोचत है जे ना, तो अनभला ही लागत है। रहा दे भैया इनका, इनके पीछे रुपया फूका, उल्टा बोला है। तू चुप मारे रहा। अरे तोका ये मुर्गा के लागा है, मेरे रोटी सूखे ना मिलता है। भले ना मिले, जैसे करनी वैसे भरनी। गाड़ी घुमावा, चली। चला तो भाई, तोहार बताई थी। अरे ऐसे चला जा, रास्ता है। रहे, जात लिया जाओ, 150 कमाई हुई, पेट्रोल के मिल जाए थी यहाँ। हाँ, यहाँ बनाई, सब जर गया, पैसे ना ले। कमा के दे रहा है का? सब देते हैं अपने दमाद के, बैठा। कहा जैसे सहुरवा है, वैसे तू पउबो करब्या। हाँ, जाते यार, बार बार कहा था। का गरमात आ जाते नहीं। खराब है यार।